भाई कहा बाटे, जैसे बाप वैसे बेटवा, खींचे तो बेटवा पछ बापै कोरी से। कहाँ जात है, मेहर आने जात है शेरवानी पहन के? हाँ। का रे मम्मी। का? ते काम कर कर इतना दुबराई जा, तोरे के पतोह है। अच्छा, बहुत तरक्की करबा बेटवा, बहुत तरक्की करबा। का रे, हम पतोह लेके आइब, ते बड़ा होई जा, पढ़ लिख ले, बियाह त आज ना बियान कराई के बाटे, का बाप के ना तू नालायक निकलबा, आए बेटवा, ऐसे भूजबा। हम जाती है। यहाँ, यहाँ, बताओ, ई बताओ, इहे के साथ देखे भी त हम तोके पैदा करे बाटी, इही मारी हम सोचे एक्के होआई, ओकर परवरिश अच्छे से करब, खूब अच्छा से पालब, पढ़ाई लिखाई भी, एसडीएम बनाई, और तू मामा नालायक बनबा, इहे गाँव में जैसे कुल लवंडिया बाजी करथन, ऐसे तू करबा। ई जिन करा, दतवा चियर में तोड़ दे, दतवा, पेटवा में चला जाई। का करे गए, तीनों कलुआ के भगाई दे। ते का खाए के पैदा करे रही? अरे हमरे राम, तोहरी का बेटवा ना, तोहार बाप हमें उहे करियवा भेली राम चटाए बा जीव बूता। बारे का इज्जत पिज्जा चाउमीन त आँखी ना देखा, सींग मारी तोहर लारो टपकत है बेटवा, काऊ करी? चला टेंशन मत ला, तार हम फेशियल एशियल करा दे, बिया करबो। अबे लौंडिया बाजी करबा ना, ऐसे गणिया काट ले, बता दे। समझा? जा खेला, हम जात है धंधा पे, तनी बहुत लेट होई बा, जाना। और माई बाबू आई है तो बताए दिया कि माई का मम्मी गए ना ड्यूटी पे, ठीक है? काऊ बताई, आदमी की स्थिति देख के लाज शरम अब घोर के पिए ही पड़ी। जब करब ना तो कहाँ से नून रोटी आई, तेल लकड़ी कहाँ से जुटी? हमरे एक ठे बूढ़ा बूढ़ा है, उनकर सबके मुँह निहारत है कि जाए दहो, निके बेकारे, अब एक ठे बेटवा होई के बाद छोड़ के कहाँ जाब? ऐसे तैसे जिंदगी पार होई जाए हमार। जाए दा, लाज शरम करब त हमें केउ लाए के एक बेला के रोटी ना दे दे खाए के। हम करबे करब जवन हमार दिल कही। हमार सास ससुर हमें एकदम बिटिया के नाही मानत हैं, तो कवन लाज काम करे में जात है हम। एक तो बहुत टाइमो होई के बाटे। आवा, बढ़े आवा, देखा पतरकी भौजी लेके आए। अरे राम रे राम, ठेलवा ना बढ़ता। आवा हो, आवा भैया बहिनी, आवा, बर्गर लैला, चाउमीन। का बतावे भैया, जवानी त नगद बा, लेकिन बुढ़ाई नाही। ऐसे का करबू? अब जवन बा जिंदगी झेलही के पड़ी। जवनिया में ऐश करू त बुढ़ैया के झेली? सब करी है नाई रहत है। हे काकी हे, का? तनी पैसा दे देता, हाँ देखाऊ पतरकी आए बाटे। चाउमीन और का बोलते हैं, बर्गर लेके दे दे तनी तो, दे दे चाची, तनी दे दे तो। हाँ, कौन पतरकी आए बा? अरे, उहे गोरकी पतरकी आए बा। अरे राम, अरे, जौन ओकर चाउमीनिया तो एकदम जिभिया झन्न कई देत है। ये काकी पैसा लिए हई? लेहे हई अबहीं, लेकिन देब नहीं। दे दे काकी, आज मोरे एको रुपया ना बाटे। जाना थी काकी? अरे, ओकर तो बर्गर भाई इतना इतना रहत है। हाँ काकी, दे दे, एकदम। हाँ, चुए लग जिभिस पानी तोहरे। ये काकी, सही बात। हमने, अगर हमार दादा रहा होतन तो काकी तोरे लगे ना आई जानी। दादा चला गएन, का बोल जाता है, हाँ, तेरे बाजारे गएन, मुर्गा आने। सुन, देब अब्बे। हाँ। कहा था, अच्छे, ओकर का कही थे, बहनी, ओकर चौमिनिया जवन है ये, बड़ा लागत रहा था ने, पता न का डाल के बनावत है छिनरिया। हाँ काकी, बड़ी रुपया कमात काकी रे, जाना थी, दुइये तीने नंबर 2 धंधवऊ करत होई। काकी, नहीं ना जानते का होत नंबर 2, नंबर 4, लेकिन काकी अरे, उहै मतलब गाँव गाँव जात कौनो पटरिया हऊ होए। हाँ काकी, हाँ काकी, ऐसे उ लगबाव करत है एकदम। हाँ। हाँ, और ए काकी, बताई ना, ज्यादा जिन दे, खाली दुई प्लेट खाबे, 10 रुपये प्लेट देत है। दुई प्लेट खाबी काकी? खइहें। हैं, नहीं, तोहे तक तोहरे जीभ बा काकी, कहाँ जीभ बा? दू ठे तोहई चाट लेबू, दू ठे हम ना खाबे का? आए हो बड़ी। अरे काकी, दादा गहन मुर्गा आने, का बोल सजमक बनी ते मुर्गा भात खाई ली ना काकी। अरे मुर्गा भात तो खाबे करब। अरे लेकिन ओकर चाउमीनिया देखे भी रे। ये पनीर खाबे ना करब। कहाँ मिले इतना दूर माने बाजार बाटे, कबो जाऊ ना मिले, हे गोड़ छेउनी से डोली ना जाते। और नहीं तो पहिले रहा एकदम चली जात रहे लख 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 लख, 5-6 किलोमीटर तक दुकान, बाजार, मार्केट पड़त है, जानू। अरे काकी, ढेर टाइम जिन लगाओ, दे दे पैसवा, जाई ले ले ना, तू बस अरे पतरकी, रुकी रहो, रुकी रहो, आवत है, हमार नतिनिया खाए। अरे, काव कही जात है हो, जरिया था, दिमाग में आग लग गया था। पोती नतिनिया खाए, आवत है, चल, चल, दवाई दे, चल। चल काकी, ए काकी, अगर आज दवाई दी ने, और जौन काकी इतना, इतना नल्लवा जौन टांगे रहा था के, वो देवाई दी। हाँ, काकी। चल, नल्ला खाए लायक तोर समइये बा, अब ना नल्ला खाबी तब खाबी, बुढ़ैया में खाबी, नल्ला खा खात हम तो बुढ़ाई गए। मंचूरियन लेब रे? नाही काकी, मंचूरियन, हाँ, उ जौन ऐसे ऐसे पातर पातर ना, ऐसे ऐसे पातर पातर ना हो। अरे जा, छिंडा हटा, बुढ़ाई गए हम, मंचूरियन, चाउमीन, बर्गर कुल जानत है, खाली लंबा लंबा जानत है। और मंचूरियन जानबे ना कर तू का, जौने मुँहे पत्तवा गोभिया डाल डाल के छाने रहा तो पकौड़िया चटनिया डाल के ललकी ललकी देत है। अच्छा, ओके कहत हैं? हाँ, चल, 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 चली जाई, चल, चल, काकी, चल, चल, चल। लैला, आवा, आवा, बढ़े आवा, आवा, पतरकी भौजी लइके आए हैं। एक दाई खाबा, जिंदगी भर याद करबा। छिनार ठेलवा ना बढ़त बाटे, कहे ही बैटरी वाला अथुआ सेट कराई, ताकि ठेले के ना पड़े। चल ले, अगवा बढ़। ए बहिनी, रुकी रहा, आवत है, हो, रुकी रहा। पतरकी भौजी लेके आए हैं चाउमीन, बर्गर, पिज्जा, जवन चाहे तवन। आवत जा, तोरे गाँव में देखा लेके आई के हई। आवा, एक दाई चाउमीन खाए लेबू, बाजारे भुलाई जाबू एकदम। रस्ते एकदम सस्ते में। आवा, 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 आवा दीदी बहिनी, आवा, एकदम खाए के एकदम मन खुश होइ जाई। चाउमीन एक दाई खा, बार बार पतरकी भौजी के याद करबू। कुल ग्राहकवा टपक गहन का, दुपहरिया बाटे लगत, कुल भतार ले ले पसरात बाटे ना, काथे निकली। अरे हमरे राम हो, आवा हो दीदी बहिनी, आवा, नईकी पुरनकी दुलहिन बलहिन जेतना हइन एक दाई खाए ला। आवा बहिनी, ज्यादा महंग ना देत हई, 15 रुपया के बर्गर हौ, 20 रुपया के चाउमीन, 10 रुपया के मंचूरियन। आवा, ले जा, ले जा, आवा, बढ़े आवा, बढ़े आवा। एक जने आवत तो बाटे ना, आवा, आवा, आवा। एने चाप के लूटत। बहिनी, बढ़े आवा जल्दी, टाइम ना बा। बहिनी? ज्यादा महंग ना बाटे, 10 रुपया के मंचूरियन है, 20 रुपया के चाउमीन, 15 रुपया के बर्गर। बतावा काऊ बनाई बहिनी, जल्दी बोला। चुप रहा, तू लूटे आए हो, बेचे आए हो? चुप रहा बहिनी, लूटे आए, बाजारे में जात हूँ, 20 रुपया के भाड़ा लगाई के और 40-40 रुपया के आम घास चाप के आवत हूँ, तब नाई बोल तू। 20 रुपया भाड़ा, 10 रुपया भाड़ा लेथेन और 10 रुपया बर्गर बनाई देथेन 12 रुपया के। हाँ, तो हमहू ठेगत ठेगत आए बाटे, तो कुछ लेबै ना का? अच्छा, ले चली जा। अच्छा, को बहिनी? का हो? तू एकदम अत्याचार करे हो का? अब का भाई? अब जोड़ी पाड़ी खाऊ, ये लूटबू, संगे खेलू, आई पाई खेलू, पढ़ू, लिखू, मतलब ये करबू अब? देखा करत रहे बहिनी, अब दुकाने जाबू तो का इहे सिखाइबू, हम जोड़ी पाड़ी खाई, भैया मैं फ्री में दई दे? अरे रानी, भैया के थोड़ू, अब तू ही समझा कर, तनी बाटू पैसा तनी कम ए बहिनी, खाए खोए खा, ना खाए खोए जिन खा, पड़े त ला, ना पड़े त कौनो बात ना है, ठीक बा? हम देखा खरीदी के लेके आई। चला बनाई के दे बढ़िया से। काऊ दे? ठीक से बता। चाउमीन दे। अच्छा, ठीक बाटे। बढ़िया से बनाऊ। अरे ले, एक दाई खाबू ना, जिंदगी भर याद करबू। वैसे तो दूध देखाते ही हऊ। 20 वाला बनाई? हाँ, बनावा। अरे देथुन तनी बड़े, जैसे लगा सोना तौलती हऊ। सोना का तौलत है बहिनी, जब खरीदबू ना तब समझ में आई। ला, एक दाई टेस्ट करा। ये बा, चटनी डालते ना हऊ। अरे डालत है बहिनी, चटनी ना डालब? ला, चटनी ऐसन खियाई देबे कि रात दिन टट्टी करत फिरू। अच्छा, तो है देख, तब तो तोहर खूब बिक्रियो होत होई। अरे बहिनी, इतना भीड़ लाग रहा था, मुबियाई जाए था, अपने मर्दा कही था ना, तुहू चला, लेकिन उ नदी घड़ा सुनबई ना कर, पीसी के लुंड रहा था, तब हमारी जैसन चाउमीनिया बा, ओसे दुगना तो ही बाटू, चाउमीन मतिन लागत ही। अरे लीला ही लागू, जैसे एकदम पेट ना तहार मार भावा भूखाई गयो, पैसवा पहिले दा हमार। अरे पहले टेस्ट ना करी। टेस्ट कर लेबू का? खराब रही तो पैसा ना देबू का? छतिया चढ़ के लेबै। समझला ना? हाँ, आई ना, नकली बा कि ओरिजिनल? हाँ, चला ठीक बा, जा बढ़ा आगे। तोहरे में कोनो गारंटी ना, तू नकली हो कि ओरिजिनल हऊ। अरे, सबके देखा जा, मैंने क्या भेज तू, देख लेबे ओए खोई। आवा, आवा भैया बहिनी, आवा जल्दी, नाहीं हम जात है दूसरे गाँव में, आवा। आवा, आवा भैया, आवा, चल जल्दी, जल्दी। भौजी, का का बेचत हौ? देखात ना बा, अखिए सागर भा बाटा, देखत ना है, चाउमीन, बर्गर, पिज्जा, डोसा मोसा, इडली पिडली कुल लेके आए। का लेबा तू बोला। चाउमीन कितने देबू? चाउमीन ये 20 रुपये प्लेट। पैसा तो ना लेके आए। पैसा ना लेके आया तो काम तार मौसी ही का दे दे फ्री में? भौजाई हो गई ना। अब भौजाई है, देवर है, तो एकर का मतलब फ्री में ले जाबा? हम फ्री में ना दे। लेवे कोई तो ला ना, जा, पैसा ले जाओ। भौजी हो गई ना। अच्छा, भौजी है तो है दे दे, मतलब ऐसे सटिए में दे दे बिना पैसा वाई के ना? हाँ, एक प्लेट दे दे। अच्छा, अच्छा, काहे? 1 बीघा खेतवा नाम कह दे हमरे, तब जानी का तो बाऊ बिगहा बा, लेबा तू ही बतावा, चाही कि नाहीं? दे दे एक प्लेट में, पैसा ना। पैसा ना बा, तब जा भैया, आगे रास्ता ना पा अपन। फ्री में ले। आए हैं फ्री में लेबै भौजी के। बतावा, पैसा ना लेके आए, भौजी मुँह देख के दे देते हैं इनका। आवा, आवा, पढ़े आवा। कहाँ से घोड़ी आवत हो? आवा, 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 भैया, बढ़े आवा, आवा, ले ला चाउमीन, बर्गर। हे भैया, मऊ खियाई दा। ए भैया, साधु संत के नवरातन चलता, हम ना देई, जाना। अरे साधु संत ना है, समझू? त ई का चंदन मंदन लगाए बाटा? अरे हम वैसे लगाए ले रहे, जवन हो कि तनी कुछ खियाई दा। लूटत खात है, तू धंधा अपनाए बाटा, काहे जांगर पेर के हमरी के नाही करा करा कमा। अरे तू तो अपन खूबसूरती देखा लूट लेबू, हम के का देखाई बतावा? अरे तू हट्टा कट्टा है, तू केहू को लूटा, भौजाई औजाई पावा, हम ही भौजाई ससुरी हमें देख के भागे लागत हन, कुछ देबे बना के। चंदन उंदन लगाए का बात है, हमें फटाक से बहुत भूख लाग बा, पैसा लेकिन ना ले। भौजाई। हैं? पैसा ना ले, चला मुँह उठाए, जैसे धर्मशाला हम खोले बाटी, सब जने मुँह उठाए चला आवत हैं, दे दे भौजी, दे दे। अरे तो हम दे दे, टेंशन मत ले, ज्यादा हम एकदम कौन दे दे? भिखारी गाँव बाटे, हम कल से ना लेके आए खिया दे, ठेला। खिया दे, नहीं शराब दे दे, तोहार ना धंधो हो जाए। हाँ? हाँ, ऐसा घोड़ी पघोड़ी बाटे, कवन चलावे के? ला आशीर्वाद दिया, हमार खूब तरक्की होई। अरे खूब, एकदम खूब, जियत रहा रानी, एकदम तू एकदम। हाँ। हाँ। रानी कह दिया तार मेहर है। अरे जियत रहा बहिनी। हाँ, हाँ। जा। हाँ, ठीक बा। और तई चटनी डाला, चटनी डाला। हाँ, हाँ, फिर खाओ, फिर उहै कहा बना पावे त मनई अलकतरा पी जाए। अरे चटनी डालबू, तनी हम तीखा खाई थे। तीखा खाबा, बवासीर हो जाए। बवासीर हमरा तीन दा हो चुका बा। हाँ, चौथा दाई होई त ऊपर पहुँच जाबा। ना, अरे कुछ ना होई हमरा, ठीक ना? नहीं, चटनी नहीं बेटे, बस करा। अब, अब जाबा ही चापा था मुँह पे। तने उधरियन हटी जा। बेटा, चुप रहबू। जा, उधरियन कहा था ई। हट। तो तोरे माई के मौसी मारे। बतावा, ई करेजवा चढ़ के खाते नहीं, तो फिर में लाइल दूसरा ही खाथन हमरे करेजा पे रोजी रोटी। आवा बहनी, आवा, बढ़े आवा, जल्दी जल्दी हटा, हम आगे ठेला बढ़ाई, अब ई गाँव आवे लाए ना बाटे।